नाहीं है काम यार। अरे तुम सबको हियाँ सत्तारी बैठ हो यार। तो और का करी, तंगे मौसम में कोई काम ही धंधा नहीं है यार। अरे प्रधानी के चुनाव आए के बाद प्रधान और बीडीसी समझो एटीएम मशीन आए, सब गड्डी लेहे, टहल लेहे लुटावे खातिर। पाओ सब कोई लूट लो, घसोट लो पैसा। तो भैया कैसे हमसे रुपया लेहो? अरे यार, उसको पैसा तो दे खातिर तबाह है, बस तुमका लेना आना चाहिए। जितना जितना हम कहबे, वत्ता वत्ता करो, बस वैसी एक्टिंग कर दो, समझो तुम्हारे की जेब पैसन से नहीं भर जाई। तुम जत्ता कहे भाई, वत्ता ही कर, बस हमका भैया खर्चा मिले रहा है बराबर। तुमका सबका दिन का 1-1 हजार रुपया देवे बे, और जी का नारा कहबे, ऊ का ही नारा लगाओ, समझो पैसा तुम्हरे सबके जेब के अंदर। जैसा कहियो भैया, तैसे हम करबे। तुम रात के रे 1 बजे कहि दो, हम 1 बजे तुम्हरे घर पर 2 बजे के, 2 बजे रात का आ जाओ घर का। बस यहाँ जे है, चलो तुम सबको हमरे साथ है, आज से ने वर्करी चालू कराओ प्रधानन के। भैया, पैसा मिल जाए। ठीक है, चलो आओ। वर्करी चालू हो जाए, चलो। लगेगी तान के। कैमरे के निशान पे। मोहर लगेगी तान के। कैमरे के निशान पे। प्रधान जी, का हाल चाल? सब भैया मुत्तन भाई बढ़िया है सब। फुल वर्करी चल रही या हमार पूरी टीम आए? हैं? हाँ। अरे भैया मेहनत करे रहो, अब की बस सीट निकर, अब की लेनो निकार देओ, मजा आ जाए जानो। पुरबई टॉलम गे रहन, रात दिन एक कइ देन, समझो तुम्हरी वाटे पूरी बांधी परी हैं, इनके उधर रिश्तेदार रहत हैं। हाँ भैया। सबसे कहि देन कि हमार चच्चा उधर खड़े हुए हैं, उनका ही वाट देना है। तनिक ध्यान देहे रहो, जहाँ जहाँ वोट अपनी मजबूत करो, हुआँ पे यहाँ कोई दूसरा ना घुसे पावे। हुआँ कोई नहीं जीती, सारी वाटे तुम्हरी बांध देहेन, उधर कोई जाए, कोई वाटे नहीं मिली है। बस भैया, बस मेहनत करे रहो इतना, अब की बार सीट निकारे के है, वरना जो है नाक कट जे हमरी। और प्रधान जी, तनिक तुमसे और काम रहा है। काम बताओ, कौन काम है बताओ? अब हम तो कोई रात दिन चली देहन, सबसे बताए हन, वर्करी करे हन। हाँ। अब कल जेबे इनके वैसे जौन रिश्तेदार रहत हैं पुरबई टोला में यहाँ उधर। अच्छा। सबके हुआँ जाए जाए वाटे तुम्हरी समझो बांध रहे हैं, जितियो तुम्हें। जिताना है, ओका जो है चारों तरफ से कोई कसर ना छोड़ो। 5000 रुपया हमरे जेब में रहा है। हाँ। सारा रुपया हम खर्चा कर देहन तुम्हरे प्रधानी में यहाँ। अच्छा। हाँ, अब कोई मिल जाते तो पान पुड़िया तो का पूछे के परत है। नहीं, नहीं, बिल्कुल पूछे के परी है, तुम परेशान ना होए के लिए, हमरे सबके पास जितना रुपया रहा है, सब खर्चा होइगा, तो हमके चल के आए प्रधान से मुलाकात कइ ले चल के। नहीं, नहीं, तुम बतावे के चाहिए रहे हमका, तुरंत हम फोन पे करवा देते हैं। अरे, हमके चल के बताए दे, सबका कैमरा निशान याद है, और सबको वाट ऊपर डरवाए रहे हैं। पूरा तुम जोर लगाए देओ, उ कि हमरे अलावा किधरो कोई केरा नाम ना होए के चाहिए। कोई के नाम नहीं होए। दिन रात एक कर देओ, समझेओ? तो जो प्रधान भैया, तुमको दे दो, खर्चा उर्चा दे दो। अरे, तुम टेंशन काहे लेहे हो? तो ई दे लियो, 5000 रुपया तुम्हरे साथ में है, ठीक है? हाँ, 5000 दे दो। 2000 रुपया ई दे अलग से नहीं, ठीक? 2000 ये अलग से नहीं? 7000 रुपया रखो। अरे प्रधान जी, हाँ। कोई चीज की टेंशन ना लेहो, अतना रुपया कमाए हन प्रधानी में, समझेओ? धुआं धुआं कर देउ चारों तरफ। अरे तुम्हरे होते हुए प्रधान भाई, हमारा सबका कुछ होए नहीं सकत, समझो अब तुम्हें जीती हो। जीती हो नहीं, जिताना है। जीत गए। हाँ, जिताना है। जिताना है। जहाँ जहाँ जाइत हैं सब तुम्हरे चर्चा है। सुनो। हाँ। वो विपक्षी वालन का हाल चाल? अरे उनका कुछ ना पूछो, वो अकेले जाते हैं वाट मांगे। अनार वाले? हाँ, और तुम्हार जौन है कि तुम्हरे साथ तो 50 आदमी जाता है, उधर हम अलग टीम बनाए हैं, हमरे साथ 50 आदमी जाते हैं वाटे मांगे। भौकाल बना रहे के चाहिए। तुम्हारा पूरा भौकाल है, पूरे गाँव के वाट तो हम डरवेबे करब अपने। हाँ। उधर जो छोटकवा वाला पुरवा है, हुआँ गिरी सारे वाटे तुमका देवे। और तकिया पे यहाँ? तकिया पे यहाँ तो जइबे है करब आजू। हुआँ के एक वोट ना कटे। एको वाटेंगे। सुनो प्रधान जी, हाँ। ई यार अपने घर के अक्याल हैं, हाँ। ई वर्करी करावे कि काम करे जाए, तो इनके हुआँ यार गल्ला पहुँचवाए देती हूँ, तो ई वर्करी कर चला करें। समझो, रुको, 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 रुको। ए, सुनो, हाँ। एक, दुई, 2000 रुपया लियो। हाँ। जाओ, राशन गल्ला सब इनका जाए कि इनके घर में भरवा दो। ठीक, ठीक, इनके घर में जाए। एक, दुई, ई दे लेव इनका। ठीक, ठीक, ठीक। और सुनो। हाँ। टेंशन न लेहो। टेंशन हम प्रधान जी तुम्हरे पैसा कमी, हाँ। के एक खड़ंजे के पैसा में है तो हाले हाले। अरे सही कहा तो भे तू। एक, दुई, ई दे लेव। ठीक, इनका, ठीक, ठीक प्रधान जी। सबको एक गल्ला घर में भर के रख देव, रात दिन एक कर देव, समझेव? पैसे के टेंशन ना लेहो। अरे प्रधान जी, पैसे के टेंशन हम तुमको लेते नहीं, बिना पैसे के बताओ वर्करी कइ रहे रहन। आज हमके चल के प्रधान के यहाँ बताए दे कि जीतिहो प्रधान चचा, तुम्हें चाहे जौन हो जाए। मेहनत तुम सबको अगर कर देहो, तो सीट निकल जाए। सुनो प्रधान चचा, अब हम सबको चार जने हैं ना, हाँ। पैदल जब जाइत हैं वाटे मांगे तो रात के यहाँ उधर से आवे में बहुत देर हो जाते, हाँ। गाँव में तने वापसी होत में। हाँ। चार जने या गाड़ी बैठित रहन, जाइत रहन अभी तक मांगे। गाड़ी तनिक होइ गए है हमार खराब, दिक्कत गई रही। रही। अच्छा। तो अब हम पैदर जाइत हैं, पैदर जाइत हैं, गली में कौनो विपक्षी मिल गए, कहूँ मार वार दिहिन, लगा दिहिन, और कट्टा वट्टा तो डरा जाइत हैं। पक्षी साले बहुत हरामी हैं। हाँ। कहूँ लिलुआ देहैं कुतवा सुतवा, कुतवा बहुत हरामी। हाँ, हाँ। इनका बच गया ना, नोच डारिन ना है यूँ, हाँ। हाँ। तो गाड़ी बनवा देती तो हम सबका गाड़ी से अपने जाइत और गाड़ी से न साले कौनो चोरी लगा देहैं, कुतवा जब भौंके लगे हैं। केकी गाड़ी बनवावे के? हमरे न गाड़ी दिक्कत गई है। अरे तो ले जाओ, 200-400 रुपया जौन लागे, बनवा डारो का फटाक से। 200-400 नहीं लगिहैं ना, हम खुदे ना बनवा लेत प्रधान चचा, तुम्हरे तिर काहे आई थी? तो कत्ते लगिहैं? कम से कम 5000 रुपया लगिहैं। 5000 रुपया? हाँ, इंजन बने वाला है, बनवा ले तो वह जावा करे सब कोई। अरे बनवा डारो, तुम बनवा डारो। लाओ फिर, लाओ 5000 चचा दे दो, हाँ। ई दे लियो, और सुनो। 5000 ई लियो। हाँ। और ई दे लियो 2000 रुपया और। पेट्रोल क्या रे? ईमा डरवा लो, टंकी फुल करा लो, बिल्कुल पेट्रोल से। अरे प्रधान चचा। हमका जो है, हफ्ता भर चाहे जितना खर्चा करो पेट्रोल, उड़ाए देओ, धुआं धुआं कर देओ। धुआं कर देबे। रात दिन गाड़ी गन्नैया तना नाचे। अब हफ्ता भर आप, चचा तुम्हरे पास नहीं आवे परी, समझो हफ्ता भर कम परी पेट्रोल खर्चा, तुरंत आओ लेओ। ठीक, ठीक। समझो? हाँ, तुरंत लेओ। चलिए देन। टेंशन नहीं, बरखरी करत रहो। मोहर लगेगी तान के। कैमरे के निशान पे। मोहर लगेगी तान के। कैमरे के निशान पे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जा रहे हैं चचा, फिर वही टोले में जा रहे हैं। जाओ। हाँ। और रात दिन एक कर देओ। ठीक, रात के 2-2 बजे रात को वापसी होती है ना। जिताना है, सीट निकलाना है। ठीक। और जीत गए ना अगर, हाँ। तो सोच लो तुमका जो है सबका एक एक कॉलोनी देबे, ठीक, और तुमका जो है कम से कम जो है, हाँ। दुई डबल कॉलोनी देबे। अरे डबल कॉलोनी में मजा आ जाए। मोहर लगेगी तान के। कैमरे के निशान पे। मोहर लगेगी तान के। बैठो, बैठो सब कोई। पैसा जौन मिले हैं सबका बंटवारा कर ले। तुम सबका कहा रहा कौन काम धंधा है, देखो काम धंधा हम बताएं ना। देखो भैया, कतना रुपया इकट्ठा होइगा, बस दिमाग होए आदमी पास, पैसा तो चुटकी बजौते में कमाई ली। ठीक है, लेव 1000 रुपया, 1000 तुम रखो। ए, रुकाओ। 1000 तुम रखो। ए, प्रधान जी, 2-2 हजार रुपया दी, नहीं होगा, 1000, 1000 नहीं लेबे। ना दो हम भैया। अरे सुनिहा, तुम्हारे का दिमाग बहुत चलत, ज्यादा लालच करियो तो अब निकाल देबे टीम से, नहीं अकेले बार उखरियो जाए, एको रुपया नहीं कमाए पइहो। प्रधान जी 2-2 हजार देना, दिमाग को चलावा रहा, यू बताओ। अरे दिमाग तो भैया तुम चलाए रहो, लेकिन मेहनत तो करे रहो। कम से कम 15-20 हजार रुपया ही देब, हमरे पास बच गए हैं। अरे, 500-500 और दे दो यार। और जो गाड़ी पर हमारा 5000 रुपया। अरे गाड़ी थोड़ो बने, गाड़ी तो 500 में हमारी बन जाई। ये तो खाली मांग लाए हैं बस प्रधान ने, जो अगर जीका लूटे का है, यहाँ लूटियो, तब है जो है खर्चा चल पाई। चलो अब दूसरे वाले प्रधान पास चलो। चलो, चलो, दे देते हो। अरे जाओ ना बे, बताइबे। No, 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 no. वो दे जो है नवक्का प्रधान खड़ा है, का यार चुनाव निशान का है? अरे ई का है अनार? सुनो, जैसे हम नारा लगाए वैसे तुम नारा लगाओ, खाली हाँ हाँ में हाँ हाँ मिलाओ, ठीक है? चलो आओ। मोहर लगेगी तान के। अनार के निशान पे। मोहर लगेगी तान के। अनार के निशान पे। अरे भैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये तो हम कोशिश करे रहो, अब से हमका जिताए देओ। अरे प्रधान चचा, समझो चौगिर्दा दिवाली ने पनारा अनार दिखाई दे रहा, तुम्हारा अनार निकरी, सबई चौगिर्दा वाटे लपेट रहेन, बांध रहेन। समझो कि वाटे 700-800 वाटन से ने आगे से ने तुम जीती हो प्रधान चचा। अब सिल भैया कोई इतना जिताए देओ। अब किलम खड़े भए तो जिताए दो भैया। अब किलम रात दिन मेहनतो तो हम तो कह रहे हैं, पूरी टीम आए, नारा चौगिर्दा लाग रहा है तुम्हार, मोहर लगेगी तान के। अनार के निशान पे। देखे हो साहब, सब सिखाए हैं। ठीक भैया, ये तो हम कोशिश करो, फिर जिताए दो कोई तरह से हमका, ठीक भैया? हाँ, जिता देब, लेकिन यार, नवजू जो पुरनका प्रधान रहा है, वो पैसा जो है पानी तना उड़ाए रहा, कतना रुपया खर्चा कर दी, हमका लागत दू साला पूरी वाटे खरीदे ले रहा। अरे, ओके भैया, हराम का पैसा भरा भाई, 5 साल जीती रहे प्रधानी, वह एक पैसा ऐसा भरा हमरे पा भैया, इतना रुपया ना, अब से जिता दे, तुमका को ना कुछ कर देवे जीत गए अगर। जिताए तो देबे, जब वो साला पूरी वाटे खरीद ली गांव भरे के यार, और पुरवा भरे के रही, तो तुमका का मिली है घंटा? पैसा खर्चा करो प्रधान जी, साफ है बात। अरे पैसा? हाँ। अरे रुको, लेओ, 100-100 रुपया सबको ले लेओ। 100-100 रुपया में तो गाड़ी के पेट्रोलो नहीं, हम का करब पैसा यार? जैसे ही 200 का नोट आए, कोई मिल गया हमका आगे, तो ओका जो है बीड़ी मसाला तो पूछबे करब, का हम पैसा धर ली देन यार, लेओ ये अपन रुपया। अरे लेओ, अच्छा, 200-200 सबको ले लो, लेओ। अतने में यहाँ प्रधानी नहीं लड़ी जे, इमा तो तुम बीडीसी नहीं जीती हो यार। अरे भैया, का करी, गरीब आदमी के फिर जिताइन देओ। हाँ, गरीब आदमी। रुपया है भैया। गरीब आदमी हो तो काहे तुम प्रधानी लड़ गए हो, बीडीसी लड़े होते हो। अब हम तो का अपनी गाड़ी से, मोटरसाइकिल से जाइत हैं, तुम्हारे खातिर वाट मांगे। जीत, और तुम जइहो जब कहूँ तो पैसा नहीं खर्चा करियो, तो वार्ड का कोई बार दी तुमका? अरे खड़े होइ गए हम, कहेन तुम तो भैया ही न जिताए दियो, यह मारे खड़े होइ गए आदमी, कहेन चार आदमी कि खड़े हो जाओ, जीत तो जीबे के अब सिल। तुमका जितावे का हम लइ रहे हैं ठेका तुम्हरी वाटे, समझो 500 हम डरइबे, लाओ 1 लाख रुपया हमका दो, 1 लाख रुपया दे दो, जितावे का हमार जिम्मेदारी, लाओ। अरे भैया, 1 लाख रुपया नहीं, 5000 लइ लेव। ई 5000 पकड़ो, 5000 में काम नहीं चली। अरे रुको, ई लो भैया, 10,000 रुपया रख लेव, अगर असिल जीत गए तो मैं कॉलोनी वाले सबका दबा देबे एक एक। अच्छा, अच्छा, 10,000 हैं। देखो प्रधान जी, क्या हम सबको मेहनत तो रोज कर रहे हैं रात दिन, और सुनो, अब वर्करी कर सकी देन, हम सबको जितावे के ठेका नहीं ले सकी देन। वाटे तुम्हरी जो है बांधी है, अब वो छुटा कहूँ चली जाए तो उससे हमसे नहीं मतलब है। अरे ठीक, भैया, चल वर्करी करे रत्ता बहुत है भैया। ठीक, ठीक। ठीक है। मोहर लगेगी तान के। अनार के निशान पे। मोहर लगेगी तान के। अनार के निशान पे। की तान के। के निशान पे। मोहर लगेगी तान। अरे कहाँ जा रहे हो? चुप्पे रहो ना, बताइबे बे, गला फाड़े में लागे हो। अब यहाँ कोनो प्रधान नहीं देख रहा, अब चुप्पे हो। सुनो, लो अपन अपन हिसाब कर लो। 1000 रुपया ये फिर रखो तुम, 1000 तुम रखो, 1000 तुम रखो, बचे 7000, वो हम लेबे। 1500 रुपया दीन है। अरे चुप्पे रहो ना बे, बतइबे, यो साला प्रधान बड़ा कंजूस है। 10,000 रुपया देस, उमो से 1-1 हजार तुमका सबका दे देन, हमरे तिर बचे 7000। ठीक है, सुनो, आज सांझ के यहाँ सब कोई आयो और जौन मौजूदा प्रधान है, ओके वहाँ चला जाई, चाय पिया जाई और खाना हुका जाई, एक एक क्वार्टरो साथ में पिया जाई, फिर जावा जाई अपने घरे। वर्करी आज कोई के रात में नहीं करा जाई, ठीक है? ठीक। चलो आओ। चलो। कैमरा 600 वोटों से आगे चल रहा है, अनार 250 वोटों से पीछे है। कन्नी ने 1200 वोट पाके विजय प्राप्त किया। ए भैया, छोड़ दो प्रधान जी। मक्कार नहीं के, हरवा देहे मइका, साले बर्बाद कर देहे, नाक कटवा देहे। अरे तुमका वोट दिवा रहन प्रधान जी, पूरे टोला क वोट तुमका ही दिवा रहन। साले मक्कार नहीं के, हमका वोट देवइस रहे, हम वोट देवा रहे तो वोटे निकरी काहे नहीं डिब्बा में? यहाँ सब खाली डिब्बा निकरे हैं। अरे हैं? साले नहीं के पलट गए हमका लागत। साले पलट गए कि साले तू ही पलट गए? कसम खाने के की का वोट देवा है तू? हाँ, हाँ, कसम खा रहे हैं प्रधान जी। हटो, छोड़ो तो कसम खाई देन। हाँ, कसम भागे ना, ना, बहुत मरिबे। हैं? कसम खा, कसम खा, कसम। कसम रख के तू इनका वोट दे कि हमका वोट दे? बताओ तुम। हाँ, हाँ, थोड़ी तुमका देवाइन बाटे, थोड़ी तुमका देहन। थोड़ी? कसम नहीं, तू कसम खा, कसम खा। अब कसम खा के बता, की का वोट देहे, सारी वोटे की का देवाए? मार दे भाई। भागे हो ना, ना, कुल्ला फोड़ देबे। सुनो, सुनो, बताए। हाँ, बताओ, सच सच बताओ। सुनो, छोड़ो, छोड़ो हमका यार, तुम सबको। ए, पकड़े रहे, भागे ना पाओ। हाँ, बोल। अरे, हम नहीं भागब, हमार का पकड़ लिया हो, तो छोड़ो। बोलो, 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 बोलो। ना हम तुमका वोट देहन, हाँ। ना हम तुमका वोट देहन। अच्छा। सारी वोटे देहन कन्नी। देखे दोगला मक्कार के यहाँ, हैं? साले नहीं का तो नामो निशान कन्नी ना, तुम कन्नी वोट कैसे दे दिया? करेन कि हमारा 10-20 हजार रुपया खर्चा होई गवा है। हैं? कन्नी का नामो निशान नहीं रहा, कन्नी वाला रुपया नहीं खर्चा करिस। तुम देहो 10,000 रुपया, 15,000 रुपया खर्चा करो पूरे प्रधानी में, तुम देहो 25-30 हजार रुपया, कन्नी वाला डायरेक्ट 2 लाख रुपया हमका दिहिस। 2 लाख रुपया दिहिस, तके कहिस कि तुम हमरे वाटेन क ठेका ले लेव, तुम जिता देहो मुत्तन। उका 500 वाटेन क ठेका लेहन, उके जिताए। साले ने के अरे, अरे, छोड़ो, छोड़ो प्रधान जी। अरे, अरे, छोड़ो। अरे, अरे, प्रधान जी, अब तो पीछा छोड़ दो। अरे, प्रधान जी, छोड़ो, छोड़ो। अरे, अरे, भैया, माफ कर दो, माफ। दादा, प्रधान, छोड़ दो। अरे, छोड़ दो, छोड़ दो। चले गए साले नहीं के दोनों। कम से कम 3-4 लाख रुपया यह प्रधानी में यहाँ ऐंठे हैं। अब 5 साल बैठे बैठे खइबे। अब जा रहे हैं एक महीने के लिए लखनऊ। जब इनका साले ने गुस्सा ठंडा हो जाई, तब अइबे। प्रधानी में मजा आवा? प्रधानी में लूट लेव सबका, दोगली कर रहे, दोगलई कर रहे और कुछ नहीं। पैसा खर्चा नहीं करी हैं, जितने प्रधानी कहन ला ठेका ले ले वाटन का। पिछली जो वीडियो में यहाँ सब लोग कमेंट करिन है, ठीक है, वो वीडियो के यहाँ जो लोग शेयर करिन और कमेंट करिन, लाइक करिन, उनका कमेंट पढ़े दे रहे हैं। ठीक। सबसे पहला कमेंट आवा है संदीप निषाद भैया लिखा था, "अजीत भाई, आप लोगों से कितनी बार हमने कहा कि हमारा कमेंट पढ़ लो, लेकिन हमारा कमेंट नहीं पढ़ा जाएगा। बहुत दिन से परेशान है कि हमारा कमेंट पढ़ा जाए। और वीडियो भी बहुत अच्छे बनाते हैं, देखने में बहुत मज़ा आता है। हमारे यार दोस्त देखकर बहुत हंसते हैं।" अच्छा, संदीप निषाद भाई, देखो, बहुत संदीप निषाद भाई, आपका कमेंट पढ़ दिया गवा, लेकिन कमेंट करना बंद ना करो, ठीक है? कमेंट करत रहो, दोस्तन के साथ वीडियो शेयर करत रहो। हर वीडियो में कमेंट करो। अगला कमेंट है सुभाष चंद जी का, लिखे थे, "मुत्तन भैया, आपकी कॉमेडी सुनकर बहुत मज़ा आता है, ऐसे कॉमेडी रील्स बनाते रहो, ऊपर वाला हमेशा आपकी मदद करता रहेगा। मैं सुभाष चंद बरेली से, नमस्कार।" सुभाष चंद्र भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा आपका बहुत बहुत शुक्रिया, कमेंट करत रहो, आप ये इतना सपोर्ट करत रहो, हम लोग अच्छी अच्छी वीडियो बनावत रहबे। अगला कमेंट है शिव शंकर राजा भैया, लिखत हैं, अरे भैया कमेंट पढ़ो, हम जिला बहराइच से आपकी कॉमेडी देखते हैं, बहुत अच्छी कॉमेडी बनाते हो आप। और फिलहाल मैं जिला बहराइच में तो नहीं रहता हूँ, बीकानेर में हूँ, राजस्थान, जयपुर के आसपास में पड़ता है ना, तो अभी कमेंट जरूर करना। तो देखो कमेंट आपका पढ़ दिया गवा, और आप भी जहाँ जहाँ रहो, हिंदुस्तान के चाहे जौन कोने में रहो, खुश रहो, आबाद रहो, ठीक है। और वीडियो के हमरी शेयर करत रहो और कमेंट करत रहो, अपने दोस्तन के साथ शेयर करत रहो वीडियो। हर वीडियो में कमेंट करो। अगला कमेंट है दिलशाद अली केरा, लिखत है, भैया तुम्हारी वीडियो बहुत अच्छी लगती है, रोज़ मैं देखता हूँ, सऊदी अरब से वीडियो देख रहा हूँ, मेरे को आपकी वीडियो बहुत पसंद आती है। अच्छा, दिलशाद भाई। दिलशाद अली भैया, बढ़िया मस्त रहो, काम करत रहो, ठीक है। हमरी वीडियो देख देख कर खुश रहो, अपने दोस्तन के साथ खूब शेयर लाइक करावत रहो। एक और कमेंट आवा है आकाश श्रीवास्तव भैया के, लिखत हैं, फर्रुखाबाद से आपकी वीडियो में बहुत अच्छी लगती हैं। फर्रुखाबाद से देख रहे हैं। अच्छा। आकाश श्रीवास्तव भैया। तो आकाश श्रीवास्तव भैया, देखो आपका कमेंट पढ़ दिया गवा, वीडियो का आखिर तक देखा करो, नहीं जाने न पियो कि नाम पढ़ा गवा। हाँ, पूरा वीडियो देखो, शेयर जरूर कर दिया करो। नाम नहीं आवा है वीडियो में, टेंशन ना लेओ, कमेंट करो बढ़िया से बढ़िया, अगली वीडियो में जरूर आपका नाम आई है। सबका नाम पढ़ा जाए। ठीक है, लेकिन वीडियो का लाइक करो और शेयर करो अपने दोस्तन के साथ, और चैनल का अगर सब्सक्राइब ना करे हो तो चैनल का सब्सक्राइब कर लो हमरे, ठीक है, पेज का फॉलो कर लो, वीडियो के यहाँ लाइक करना ना भूला करो, ठीक है? लाइक करना सही नहीं भूलियो।